हाँ, लग जा, नेता फोटो छपवाई दे। मर, मर सारे, अब चाहे जैसे चाहे जौन होइ जाए। हे भैया, हे। हाँ भाभी, बोला। का करता हा? पबजी खेलत रहे। उ कहत रहे ना कि आज खूब निक के तैयार होइ जा। अच्छा। आवत हैं तोहें लड़की देखइ वाले। हाँ। चलो ठीक बा, हम तैयार होइ जाते हैं। हाँ, खूब निक के तैयार होइ जा ना। ठीक बा, एकदम हीरो लगा। ताकि एक कदम पसंद कइले हमार जीव तोसे छूटे। अब का भौजी ये कहबू, तुहूँ लागत जरत हऊ। चला तैयार होत हई। ठीक बा। चला, आ लड़किया देखे चलत हई। आवा, देख लिया जाए लड़किया, घर दुआर बढ़िया रहे। हाँ, हाँ। कइ दिया जाए। हाँ। हम सब बहुत मेहनत किहे, जान ले। हाँ बाबू, ऐसा हमहूँ सोचत है कि बहिनिया के यही लगने में जौन हो, लड़किया अच्छा बढ़िया देख के यही लगने में पार कर दे। ठीक बा। चला लड़कवा देखा पास करा, पहले लड़कवा पास होए, घर दुआर लड़कवा पास होए, घर दुआर पास कइ लिहा जाए। तब यही लगनिया में कइ हाँ, हाँ। चला ठीक बाबा, आवा। अब सुनत हया? हाँ, का? लड़किया देखा चलत है, जब पास होइ जाए लड़कवा, अरे कुछ देबा लेबा, वैसे झूरे निनारे चलत है। दवाई ओकर चिंता तू जिन करा, पहले पास होइ जाए। अरे। कतौ चलत है त ले दे के व्यवस्था किहा बाटे, और ओके कौन चीज कमी थोड़ी रहे, पास होइ जाए ना। हाँ, हाँ। जितना सामान दे, एक बार टीवी, पंखा, कूलर कुल गाज दिया जाए, घर ओकर भर जाए। का समझत हऊ? हम सोचे है बिटिया के अपने। चला। हाँ, बहुत सही कहा था, पहले लड़किया पास हो जाए, ओकरे बाद। हाँ, जम दिया जाए। हाँ, हाँ। ठीक बा। जवन चीज कहिए, कुल किहा जाए। सौरभ, तैयार भया? हाँ, तनी जल्दी करे, मेहरारू के तरह घंटा ना लगाए, ओसे बहुते होइहैं। कहाँ रह गए ना सब जने? चला भैया, तनकी ध्यान से लड़किया पड़किया देखा। घर ये पहुँच गए हम सब। अरे, आ जा लोग। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते हो मोटू भैया। बैठा, बैठा। बैठा। और कुल कहा, रास्ता उस्ता कैसन रहन? ठीक ठाक रहा, हम सब आइ गए। अच्छा। बड़ा पूछे के पड़ा हो। हाँ, दूर पड़ गया कहाँ? दूर तो बहुत नाई बाटे, कम, यह गर्मी हो ने। पैदल ही पथार देह रहत गया का? अरे, ई रास्ता बहुत खराब बाटे। खराब बा? गाड़ी घोड़ा चलत है त बहुत दिक्कत होत है, पैदल में तो इतना दिक्कत होत है, कहा इतना। बैठा, पानी लिया, तोह सबके पियाई दे। लिया। पियासी होबू? नहीं, पियासी ना है, पहले लड़के दिखाई दे, नहीं पियासी ना है। पियासा भैया? अरे तू पूछ पूछ पानी पियबू? अरे हमका पता नहीं पीबा कि ना, बुरा उरा ना माना, रुका हम पानी ले आई थी। सुनत हऊ? सुनत है। पानी पूछ पूछ पियावत हन। अरे। हम सब कतौ ऐसे ना देखी, कौन एहर कैसन होत? तो बहुत रीत रिवाज खराब देखात है। अब का कही, ना हाँ करबन, ना ही करबन बाटे। का कहा, रीत रिवाज यही के तो देखत है, रहन सहन कौनो अच्छा देखात है अब के देखात हो तो ना बा। अब देखत हो, हम सब कैसे खड़ी है, बिछौना फुछौना बा कुछ? ना, ना बिछौना, न बिछौना। हाँ। कौनो संस्कार ही नहीं भी है। ए बाबू। हाँ। शांत रहा, जवन हो, एक ऐसन रीत रिवाज हो, पानी वानी पूछ जात अब है। शांत रहबे करब, अब तो रहबे करब। देखी पहले भाई, हो सके रीत रिवाज हो। देखत है दुआरे कितना साफ। चाहे जवन हो, जब तक हमें जमे ना, हम बियाह ना करब। उ त सही कहत हो, बिना देखत है घर दुआर कच्चा भले बाटे, लेकिन दुआरे देखत है साफ सफाई बा, आदमी ठीक है, साफ सुथरा है। चला, हो सके ठीक हो, लेकिन साफ बा, जवन साफ रहे चाहे पहले ओका देखा, और उन्हें आवे पहले कह दे, देखावे। ठीक बाटे, अब लड़किया आए, देख लिया जाए। चला। ले जा पानी पिए, पहले घामे से आई हाथ गया, पहले पानी पी पी ठंडा हो जात जा, फिर लड़का बुलावत है। पिए हो पानी। हाँ, ला, ला, ये मिठाई, खोआ वाली अटे। खोआ वाली। पी ले जा। पिया। पी ले बच्ची। तू पी ले। हाँ बाजे, पी ले, गर्मी इतनी लगत बा। ला। ला भैया, ले ले, तू ले ले। और पी ले जा पनिया। पनिया तो पीबे करब। अब आए ही कहो पानी पीन जाए। लड़कवा बाटें घरे ने? हाँ, हाँ, लड़कवा बा घरे, रुका, बोलावत है। देखत हा, हमें तो यहाँ के एकदम ना वेशभूषा अच्छा लागत है। सही कहत हऊ। कहत सही है, हमहू तो ना अच्छा लागत तनिको। बिस्कुट लियाइन पूछ के, गिन के, तीन जने है, तीने पानी पियावत हैं। ओ, जमत ना है, लड़की लियाई तो लड़की की जिंदगी बर्बाद बा। हे माई, त शांत रहो, जौन हो, पहले लड़किया आइ जाए, तो ओके देख ले, जे लड़किया में का क्वालिटी बा, कैसन पढ़त लिखत, ओकर सहूर गुण देख ले, ओकरे बाद तब बोली जौन बोले के होए। अबे पर लेकिन जिन बोल फालतू। चला, हुआं नीक के बोले, जौन जौन पूछी, बस उतना ही जवाब दिहा, ज्यादा फटर फटर बोले जिन, नहीं तो हुआं तोहार भेदभाव खुल जाए। लड़किया आई है। बैठ जा। ले ले, गोड़ लई परा सब जने के। खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा। बैठ जा। सुनथऊ, जवन पूछे के बा पूछ ले कुल, छोड़ू जिन, नहीं बाद पछताए क होई। ठीक है, ठीक है, शांत रहा, अबे पूछत है। और बेटा? हाँ चाची, बोलें। कई भाई हैं? चार भाई चाची। चार भाई? कई पढ़त है? चाची, हमार एमएससी फाइनल है। MSc final. अरे कुछ तोहूँ पूछबा? बैठा है, तोहे खोज करे के चाहे, पूछे के चाहे, लड़किया कैसन बा, कैसन नाई बा, कैसन बोलत है, कैसन पढ़ा लिखा बा, शिक्षित बा कि नाई बा, तोहे ई कुल देखे के चाहे ना, हमरे भरोसे बैठा है। पूछत है, रुक जा। कहत है, पढ़े लिखे त हबई करा, कमातउ है कुछ नाई बई? चाचा, हमरे पापा रिक्शा चलावत हैं, वही से कमाई होत है, वही से हमार परिवार चलत है। देखत हा, न घर दुआर के थौ में, न लड़किया कौनो आगम सही बे। आगम त नाई देखात बा। आय? कमाऊ त नाई बे। कमाऊ नाई बे। तो लड़की के भंगार में कह देबे, हम तो जिंदगी भर ठोकर मारब। अरे, हम सब भोगबै छै, अब सुखी न रहे ये घरे। ना, बिल्कुल ना। हमार तो मन कहत है कि नाई ठीक बा। ना। कतई। तनिको ना। काहे से कि जानबूझ के कहते मनई आपन जौन हौ न गिरे मड़ारे में। अरे, ई तो समझ पुरनिया कहे हैं और सही कहे हैं। हाँ। हो बाबू। हाँ। लड़किया इतना पढ़ा लिखा है, एमएससी करत जवन हो, हाथो गोड़ एकदम सही बा जवन हो, लंबा तम्बा हो, कुल एकदम चीज, एकर कुल चीज सही बाटे। घरे दुआर थोड़ा कमजोर, ओसे का हो? अरे तू समझबा ना, आजकल कितना एमएससी, बीएससी, पीएचडी कइ के बैठा है, का सब नौकरी पाइ जात हैं? तू तो भविष्य देख लिया अपना ही। बिहान कमाए धमाए लागे, गाड़ी बहुत आगे जाए। हमें लड़किया जमत, हम तो कहत है यही घरे कइ दे बहिन के। पगलाई है का घरा देख, देखत है घरा? एकदम टूटा फूटा घर, कौने काम के बा? हम कहे, बाबू, दूसरे घर बहुत देखत है, आपन पतरा जवन है चुअत है, तो हम लोग ऐसे बिस्तरा मोर के सोइत है, रात भर सोए ना पाई, हमार लोग को हाल होत है। एकर तो घर देखत है, लड़कियों को बड़ा सुरक्षित दिखात है। तोके आपन दिखाता, आपन थोड़ी देखे के बा। लड़की जहाँ कही जात है ना, बड़वार देख जात है। हम पर जवन बीतत बीते दे, ओकर जिन चर्चा करा यहीं। हमरे हिसाब बाबू ठीक बाटे, लेकिन अब भाई जवन तू समझा। हमें तो नाहीं पसंद आवता। कहो अम्मा, का हो? अपने देवरों को ले जाई अंदर। ले जा। कैसन मुँह टेढ़ के बोलत क्या? हमार मुँह टेढ़ बा, का सोच कर लेब का? ले जा। अच्छा, हाँ, तोहार मुँह ऐसे बा ना। चलो हो। ले जा। फालतू बिस्कुट खराब। कहा था? हाँ। अब हम सब चलब। हाँ भैया, जा, जा, जा। को हो दीदी, कैसन तोरे घरवा बड़ा मेहमान आयल हन? अरे, वो हमरे छोटके देवरों के ना देखवार आए रहन है। अच्छा, देखा बदे आयल ना? हाँ। तो पसंद हो गइलन? नाहीं बहनी, पसंद नाहीं करेन। ना पसंद भइलन? ना। तो ऐसन कर तू, काहे ना, ना पसंद हन ना? हाँ। तो हमार देवरवा हन, उन्हीं के देखा, अगर काम बना तो बना दा। बतावा हो, हमार इतना नीक सुख देवर, जो ना ओका नाहीं पसंद करेन, आ ये आई हन बतावत कि अपने कलुटवा देवर के ना चेहरा देखैला, ना सुनैला, जो ना है, कहत कि हमार देखला। चला, उहो कह के देख लेत ही, पसंद कर ली, ठीक है बा। जानू हो बूढ़ा। हाँ, हाँ, जब बोला। तोहे हमार देवर नाही पसंद बा, इतना नीक सुख देवर बा, त हे आए हमार पड़ोसन हइन। अच्छा। इनकर देवर बे कुंवारा बैठा है। हाँ, हाँ। तो जाए के देख ला, अगर इनकर देवर पसंद आवे तोहे, तो इनकर देवरे से अपने बिटिया के शादी करवाए दूँ। चला, ठीक है। हाँ, अगर तोहे चला नाही पसंद ना, हमार देवर का जिन पसंद है, आजा, चला देख ला। चला। चला, ठीक है, चला देख ला। जा। चला। चला। लिया के जाती दीदी। हाँ, हाँ, ठीक है बहनी, जा। चला। बैठा, बैठा। बैठा आंटी जी। अरे बाप रे बाप, घर दुआर देखत हो, चमचमात एकदम। हाँ, हाँ। बड़वार मनई है। हमें तो कुछ लागत बा, बढ़िया रुझान आए। हाँ, हाँ, अब लड़किया पसंद होइ जाए, घर दुआर तो ठीक है बा। अब जो देखत हो। आंटी जी, अब तू सब बैठा, अब हम जाई थी पानी उनी लियाई, तो हम लोग के पानी उनी पियाई अब तनी। पानी वानी ना जरूरत बा, पानी वानी पिए है, पियास ना लाग बा। पियास ना लगा? नहीं, खाली लड़किया बोलावा, लड़किया देख ले, घर दुआर तो देखता ही है। अरे हम तो सोचे पानी उनी पी लेतू तो लड़का बोलाई तो आराम से लोगन देखता। नाही, पियास नाही लाग बाटे है और बहुत लेट होत बा। उहे लड़किया बोलाए दे, लड़किया देख ले, घर दुआर देख ले, खुश है। बोलावत है, लड़कवा होई घरवा में, वहीं रहना है, देखा। देखो, बोला के लेके हम आवत है ला। तू सब अच्छा, बोला दे अंकल जी। बोलाए दे। चल अच्छा, हम बोला के लेके आवत है ला। तू सब बस यहीं बैठल रह जा। देखे, बहुत मस्त बा। इतना बढ़िया घर हम आज तक देखे रहे। कहो बाऊ। हाँ। घर दुआर देख के बौरान है। अरे लड़कवा को देख लेते हैं। चल भाई, समझते नहीं। घर दुआर देखत है, हम खुश है। बड़वार पार्टी बाटे, तू का समझबा? चला ठीक बा, हम जाना थी तू बड़वारे पार्टी में जब मरत रहे। ठीक बा। बहुत बोलेंगे सब। कब से गहा लड़किया लियाई आवे? आवत होही ने, चुप रहे, आवे दे। तब का, हे आई गए लड़किया। देखा, कितना संस्कारी लड़किया बा। बैठ जा, बैठ जा। बैठा भैया, बैठा। बैठ जा। यहाँ, हाँ, बैठ जा, आराम से बैठ जा। चल। बैठे तो हम। हाँ, हमहू बैठे जाते। देखा भैया, ये हमार देवर है, ये जौन बा, तो लोगन के सामने देखा, ये लड़का बा। ई का करत हन, कमाई उमाई? सरकारी नौकरी। अरे, सरकारी नौकरी? हाँ। तब मस्त। देखो, सरकारी नौकरी। पैसा कितना तनख्वाह उनका आवत भैया? एक जीप हर महीना निकाल लेब। देखो, हाँ भैया, बहुत सही कहा। तो देखो, कैसा कमाई बा। घर, हम घर दुआर देखे तभी जान गए कुल, इतना कमाई बाटई। ये नहीं कि कमाई से देखा भैया, घर दुआर बनौली है, 3-4 बीघा जमीन खरीदली है, एकदम रोडे पर। नहीं, और संस्कार देखो लड़का के, देखा कैसे संस्कार कोट कोट के भरा बाटे एकदम। अरे भैया, हमारे घर में बहुत संस्कारी हमार देवर हन, इतना संस्कारी हन ना कि पूछा मत। हम मान गए, हम मान गए। तनिका भाभी और तारीफ कर हमार, तनिका चार ठे छटा बेगौती फाइनल हो जाए रे। नहीं तो सुन रहा। देखा, लड़का पसंद भल कि नहीं? हमें तो पसंद लड़का। लड़का तो भाई हमको पसंद है। इतना कमा रहा है, सरकारी सर्विस, बतावा, आजकल जमाने में सब हम सरकारी सर्विस जल्दी मिलत है? कहाँ मिलत बा? भाभी पास हो गए का? हाँ। अब दुल्हन आई जाए हमार। हाँ, पक्का। तू सोच ला, आज के जमाने में कहाँ के सरकारी नौकरी के नसीब बाटे। ना मिलता ही। किस्मत वाला बा, वही के नौकरी लगत है। और जे मालूम है, सरकारी नौकरी वाले से अगर लड़की कर देता ना, राज करते न, एकदम राज लड़की करत है। एकदम सही कहू। सुन, डरता लेके का करबा? ओढ़बा की दसई? अरे कुछ ना, काबिल लड़किया पे कमाए। और का? कार हेलीकॉप्टर खरीद ले। अरे, आज 2 महीना कमाई है। तब? साथ है नहीं। हाँ, हाँ। अब बैठ जा। ये देखा। बड़ा खुश लड़किया बा। लड़का ए, लड़का ठीक बा। हाँ, लड़का ठीक बा। संस्कारी लड़का हमारा है भैया, एकदम से तू सोच ला। बैठ जा, बैठ जा। ना बैठे, कुर्सी पर जा, कुर्सी पर। कितना सम्मान करत देखा लड़किया। ई मालूम हो, जितना अगर बड़ रहा ना, बड़ के सामने जल्दी कुर्सी पे ना बैठे ना, चौकी पे ना बैठे ना, नीचे बैठ जाना। हाँ, इतना सम्मान करना। ए भाभी। हाँ हो। तनिका जौन रेलगड़िया बुक करे है, ओकरे बारे में बताई दो। अच्छा, ई ना रेलगाड़ी जौन ट्रेन बड़की ना होला, अरे जौन डब्बवा बड़ा बड़ा। अच्छा, हाँ। हाँ, तो वही बुक कैले हन, वही निकलवावत हन नया, वही चलवई है, उहे बतावत हन कि बहुत बढ़िया। सुनो, आज तक कितना बड़ा मनई होए कि उतना बड़ा बुक ना कइ सकते, इतनी बड़ी रेलगाड़ी। लेकिन देखा, बहुत मस्त बा रेलगाड़ी। दिमाग खाली दिन भर कि हम केतना कमा के का बना लें, ये एक एक पैसा समझ जोड़ जोड़ के एकदम घर बनावे के चक्कर में। नाही, नाही, लड़किया बहुत कमाऊ बा। तबे बरो झर के का? बैठ, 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 बैठ। ठीक भैया, ठीक बा। अब बैठ जा। बैठ। बैठ जा। ठीक, ठीक भैया, ठीक, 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 बैठे। बैठ जा। कहो बाबू। हाँ। लड़किया जवन ह भूजा बा, नकोला ना एकदम। बोले सहू ना बताई। कमाई देखत है। कमाइए देखत है, बड़ा बड़ा दांत सब राक्षस एकदम शैतान देखत है। बुद्धि ना, समझ ना आवत बताई। का सुने है? ट्रेन बुक के है, ट्रेन। अरे बकचोद ना हो तो ओकरे दिमाग के भगवान इतना दे होतन, माई के ऊपर बैठी, तोहरे ऊपर बैठी, हमरे ऊपर बैठे। समझबा ना तू, ई कुल देखत है, जवन देखे ओकर नाई देखत है। हर महीना जीप खरीद सकत है। अरे हमें उ ना चाहे, गरीब रहत चलत, लेकिन ई बकलोल ना रहत, महा गरीब रहे तो भोगे। तू समझता ना, इतनी बुद्धि ना बटई। जान या अगर पगलेटे के लगे अपने बहिन की शादी हम कह दे, पूरी जिंदगी बेकार हो जाए, बाल बच्चा, लड़किया बच्चा जौन हो, उन्नो सारे पागल होई। ते खुदे पागल है, समझते है कि नहीं? पगलेट दिखात बटई। जान या अगर तू शादी करबा तो शादी में हम ना रहब। ना रहबे? ना रहब। तो इतनी हिम्मत होई बाटे? हाँ। तो जिन रहे, लेकिन हम शादी करब ही घरे। तो जिंदगी बेकार होए बहन के समझ लिया फिर हमसे जिंदगी कैसे बताओ, अच्छा अपने गाँव में केहू सरकारी वाला बा अइसन? अरे रिश्तेदारी हो जाए, पूरे एरिया में फेमस हो जाबा, टक्कर के बा। अरे तो जोड़ के तोड़ जोड़ी हो जाए कि एक है लंगूर और एक है अंगूर, ऐसन जोड़ी होए के चाहे। पैसा ना दिखाता। पैसे कुल ना होत। अरे तोहरे किहे ज्ञान नाई बाटई। सरकारी सर्विस बा, जहाँ कुल काम कइ सकत, जमीन जायदाद हर लिखाइ सकत है, टन I जाए। जब सबसे ऊपर होत है, ना मानत है ना, करा तब होगा, फिर तब समझा, तब कुछ कहा जिन हमसे। तोर दिमाग नाई, मन नाई कहत का? हमार मन कहत बा, जौन उ लड़किया रहा, गरीब भले रहा, घर कच्चा रहा, इतना सुंदर, हैंडसम, इतना नीक रहा। कच्चा भले घर रहा, अगर वही घरे करता तो हमार मन रहा, लेकिन यही घरे हमार तनिको मन ना कहत। मतलब एकदम बनरेस लड़किया, देखा ही लायक न, शकल जैसे है से। और लड़का ले टाटा, बतावत है, ये रहे रानी बन के है, रानी। तोहरे एकर अकिल बा नाई? तोहरे ना समझ में, तो उहो लड़किया एमएससी बीएससी करत, आज ना बिहान, साल 2 साल बाद उहो नौकरी पाइ जाए। होए दउन होए, एकर केहू जानत बा? बहुत जने के पढ़े पढ़े से बैठा हैं, जवन बात सामने ओका देखा, ओका देखा। चला ठीक बा, बहन की जिंदगी बेकार करत है ना, तब समझा अपन, फिर हमसे कहा जिन कुछ। कुछ न कहबे, लेकिन तै शांत होइयो। जब शादी बियाह होइ जाई घरे में, कतहूँ जाबे टोलबे, सब कहीं उनके रिश्तेदार है, सब मनई गाँव में थर्रा जाही, कहो कैसे होइ गए? हमार बात मान ले। और जब ये आए ना स्टेज पे लड़किया खड़ा होए ना, कुल मेहरारू देखी ना, खीस निपोर देही, कहीं पैसा गए, इतनी सुंदर बिटिया फेंक देहेन शैताने लड़किया के लगे, तब तोहरे समझ में आए, थूकी नहीं कुल मेहरारू। अरे कहइ दे मेहरारू का बा, उ तो कहइ के बाटइ, जितनी मिली कहत हनी कुल भुगबई करही, बड़वारे घरे ना होइही। एक दिन कहीं और जिंदगी भर राज करे, तोहे जिंदगी भर देखे के चाहे। मतलब बात तू हमार न मनबे? हम ना, हम ना मानब, हमें पसंद बाटइ। देखत हऊ, लड़किया भरकत बाटइ, लेकिन हमें पसंद बा। तोहार का राय बा? हमें? हाँ। एम्मा कहाँ दुई राय बा, हमहू पसंद है। एकदम सही कहू। शादी बहुत अच्छी बाटइ। हाँ, हाँ। हम तो कहत हई ने, इतना बढ़िया शादी जल्दी केहू पउबे न करे। हमार सब भाग्य रहा जना आइ गए। हाँ, हाँ। हम अब संस्कार भरा देखत हऊ ने, कौनो चीज कमी ना आए। हम तो कहत है तुरंत माना। तुरंत माना, हाँ। हाँ, मान लिया जाए। और रही बात ई कि और कुछ पूछे ताछे जरूरत ना आए, हम तो समझत हई। नहीं, नहीं। जब देख ले लड़किया कमात बाटइ, नौकरी बाटइ, हर चीज बाटइ, अब संस्कार जना भरई बाटइ। देखा, आज तक केहू लड़किया मिला, गले मिला, पुराने परंपरा बा एकदम लड़किया, जान ले। आगे चल के हमार सबके नामइ रोशन होए। अब बेटवा के समझाए दहू, अब काज बाटे न आए कैसे न। भला अपने बहन शादी में क्यों न आए, आए दो चार दिन गुस्साए, लेकिन लड़किया समझ ना पावत बा। हाँ, हाँ। ठीक बा ना? हाँ, हाँ। तो का कही जाए, बतावा? चला मिलजुल चली, एकरे बाद सदिये धराई जाए। हाँ, हाँ, ठीक है हो। सर, कहो भाभी, ई बतिये चर्चा चली, पूछबू हम पास भए कि ना पास भए? तू सबर करा, हम पूछत हई। कोई अम्मा, हमार देवर पास भई ना, पसंद बान कि नहीं तोहे? हाँ, हाँ, पसंद है। एकदम साफ साफ बतावा, पसंद हन तो ना पसंद हन भाई, ओमा दुई राय ना रहे। नहीं, बता दे। नहीं, दुई राय ना है, एकदम बिल्कुल साफ बात, पसंद है। अच्छा, पसंद मतलब घर दुआर, ई कुल जितना देखत हो, कुल खेत ना, यहाँ से लेके पूरा वहाँ तक सारा कुल खेत हमरा। अरे, अब एका जिन कुल बतावा, हम सब लड़किया से खुश है एकदम। अच्छा, चला ठीक है वो भाई, तो हमार लड़किया नोट छापे के मशीन हौ। हाँ, तो तब दिन बार के दिन उन कहिया धराई का होई, ओकरे हिसाब बतावा, वो हिसाब से अपन भाई दिन बार। दिन बार बात ही मत करे। हाँ। 10 दिन के अंदर शादी हो, 10 दिन आऊ। अच्छा। भाभी, बड़ी गुड न्यूज बा रे, दुल्हन आ जाए। हाँ, 10 दिन में तो हम तैयारी पर लपट जाई। हाँ, लग जा, नेवता सोता छपवाई जाए। चला भाई, बैठ जा। नेवता उता तब छपवाई, तब छपवाई दे, गाड़ी साड़ी कुल बुक करे। अच्छा, देखा भैया, हम बता देते हैं, कम से कम 1000 बराती, कम से कम 1000 बराती के नीचे ना जाइए हमरे के यहाँ। 1000 ना, 5000 आवई। दिक्कत ना बा? कौनो दिक्कत ना बे, इतना। और बताओ बहनी, का लेनी देनी रहे? लेनी देनी ज्यादा तो कुछ ना बाटा। वही एक गाड़ी दे दे है। अच्छा। उ जाना तू चार चक्का। हाँ, हाँ। एक गाड़ी दे दे है, नगद 10 लाख रुपया दे दे है। अगर मन होई तो भाई जनता हूँ लड़का के अंगूठी, सिकड़ी, घड़ी जो जो लगल उ दे दे है। ज्यादा मांग ना बा, इतना बा। सुनत है? हम सुनत हई। एक बात सुन ले। खेत कियारी बेच देब का बीघा। हाँ, हाँ। लेकिन शादी करब। अच्छा। हाँ, अब ई जौन कहत है ने, 10 लाख, 20 लाख, 5 लाख बढ़ा के दे देबे, इनहू का याद करही। अच्छा, अच्छा, चल। और का? चल। चला बाबू, चला, अब जवन कुछ मैटर होए, फोन से बात हाँ, हाँ, फोने बात कर लिया जाए। चला। फाइनल होई भाभी भी हमार। चला आवा। आवा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा। देखा कितना संस्कारी लड़का बा, कहे ने, इतना खुश रहा। लल्लन टाप लड़का बा, ऐसा लड़का कतन मिले। एक ठे सेल्फियो मार ले जा। हे, हे, कैसन हो? आ जात गया देख के? हाँ। पसंद होई गया लड़किया? अरे, एकदम फर्स्ट क्लास। अरे मोरी माई, कलुटवा तोहई सबके पसंद होई गया? अरे कलुटवा, का ओमा कीमत बा? अरे ओका चटबू, ओकरे पास जवन नोट छापे मशीन, सरकारी सर्विस वाला। चुप रहते दहिजरू के नाती, तोहई सरकारी सर्विस वाला लग। कहो, तोहई लड़किया पसंद आई गया बा? हर चीज पसंद बा के। हाँ। हाँ। आ तोहरे हियाँ हमार इतना नीक सुघड़ गोर के देवर तोहई नाहीं पसंद आई? अरे ओका चाटइ के बाटइ, कमात बटबइ नाहीं करा, देखत हऊ, घर दुआर तोहार बनइ नाहीं बाटइ, नंबर 1 महल। तोहार घर तो जैसे राजा महाराजा के लहरात होई ना? तब का? यही या मनई जौन कहत हिन कि लड़किया चाहे खराबे होए, ओकरे धन दौलत रहे, तो ओकरे दुआरे चार ठे रिश्तेदार रही, चार जने पूछ लेही। आ गरीब के घर तनी लड़किया सुंदर रहे, नीक सुंदर रहे, ओकरे घर तुरंते रिश्ता ठोकराइ के चला जाई। बाह रे जमाना बा, कितना नीक जमाना। तोरे सब जैसे इंसान मिल जाई ना, तब तो दुनिया बर्बाद हुई जाई। अच्छा, चला तू आपन देखा, चला हो। नंबर 1। मतलब का हम हेरत रहे हैं। हाँ। तोहार घर दुआर हम अरे चला, कम से कम वो कलुटवा के बियाह ना होता, कम से कम बियाह तो होई गवा। अब 14 दाव ओकर बियाह रिजेक्ट भा बा, तोहे पता बा? 15वाँ दाव तू सब पसंद कई जाती है। बस, बस, पटीदार केहू के नाई हैं। वो हमरे सब भाग में लिखा रहा, तब रिजेक्ट भा। हाँ, हाँ, कलुटवा, मुंडावा, चट्टावा, तोरन भाग में लिखा। अरे, तू का समझबू? बाबू, जाए दे, इनके मुँह जिन लगे, चल, चल। हमें पसंद बा ना। चल माई। हमें सब पसंद बा। पटीदार ना तोहे सबके ऐसे पसंद रहे, करिया कलूटा, जा।